ई देखा सड़िया, ई सही है? अरे हाँ, एकदम सेम टू सेम ओनही सड़िया देखावत रही है। तो उखाड़ देबा। तब तो यार 1000 रुपया देता है एक बियर यार। ठीक सही कहता है। का सही कहता? का भा तोहार बे, का भा, सही नाई भा? हाँ, हमार पेट बहुत पिरात बा। अरे हम कहते दवाइया खाऊ तबो ना सही भा? हाँ, तनिको ना सही भा, दवाइया खाए तो और पिराए लाग। अच्छा रुका, हम नींबू पानी बना के लेके आवत, तो पेट भाई तुरंत सही होत। ले, पिया। ऐसे का सही हो जब दवाई से ना सही बा त? अरे तनिक पी के देख ले, बस तनिक पी लेबू भाई, तुरंत सही होई। देखा, आराम होइ गया ना? अबे कहाँ आराम भा? ए भैया, कौन पिराई पिरात है, आराम ना भा। अच्छा, ये बताओ, घर केउ आए रहन है? घरे हाँ, अरे रंगीला भौजी आए रहीन है। अच्छा, रंगीला आए रही। हाँ। चला ठीक है, रुका, हम आवत ही, आए। ई देखा सड़िया, ई सही है? अरे हाँ, एकदम सेम टू सेम ओनही सड़िया देखावत रही है। और हमार पेटवा सही होइ गया। बस, यही सड़िया बिना तोहार पेटवा ही जौना पिरात रहन। अरे केउ न केउ आई जात ही, पता नहीं कहाँ गाँव से। आज के बाद देख गए ना तो जान ले पक्का ही भगाओ घरे से, बताइ देत है। जौन चली आवत जात ही सब जनी। हम कहते दूसरे के बोले के ना चाही। अरे दूसरे के बोले के ना चाही, आइ के देखाई तो चली जात ही। अब बताओ, ये 800 की धोती, 50 रुपये की दवाई ना लागत, सही सही पेट पिरात होत तो। हम कहते सही तो होइ गया हमार पेटवा एकदम। अरे सही तो होइ गया है, तो जा खाना बनावा जल्दी आज। अब देखा चलते एकर ब्लाउज उलाउज सिए आराम से तैयार कर, हम पहिन के जाब उनके खिया देखाउबे कि ये देखा हमरे बलम जी हमका लाए बाटेन खरीद के। अरे हियाँ कंपटीशन ना चलता है, समझू कि ना, कि तू पहिन के जा उनका देखावा जरूरी ना बा। अरे ओ यार, इन हमका देखा रही तो हमहू जाई नहिले दहिले दे के आई। अरे अब का हम बताई, नहिले दहिले मेहररुआ परपंच ना हमरे समझ में ना आवत। एका जान ला। तू शांत रहा बस। अरे एका वापस करे जात है। हट जाते हैं भाई, तोको वापस हम करवा देबे का। अरे ला रहे दिखावे, मतलब सही है कि नाहीं? नहीं, हमका पसंद बा, एकदम सही बा, कोनो दिक्कत तो ना बा, कलर वलर सब सही बा, मॉडल वॉडल एकदम नीक बा। चलो ठीक बा, चलते हैं। और कोनो चीज का टेंशन ना ला, हमार पेट वोट एकदम सही होइ गया बा। हियाँ जिन रखा है का नीचे रखा ना भाई, मिस्त्री हैं फिर हटवाई हैं। बैठ गया। आ मिस्त्री अबे तक आए नहीं, हमका तो आधा घंटा पहले बुला लेते हैं। जरा मिस्त्री। अरे यार भैया, हम मिस्त्री ना वही हो। तू मिस्त्री को ना चिन्हत्या यार? आज पहिल बार लेबराइन करे यार यही। हम यार मालिक है भाई। जय राम मालिक। जय राम। कहा थे काम वाम करब्या? करत ना है ना, काम देखत ना है ना। अरे, ई तो यार दूसरे के हियाँ करता, हमरे हियाँ करब्या? कहो, इनके हियाँ काम ना लगाया का तू? इनके घर थोड़ी आई है यार। तो क्या है भैया, तू मालिक वालिक ना है यार, फालतू है जरमी कैली यार इनसे हम। अरे यार भैया, जरमी कैला का दिक्कत है? हम कहते हैं, चला भाई दिहाड़ी दिया 500 रुपये के कितने? 500 में ना चलब, 400 तो ही मिलती है। अरे 600 ले ले यार। डबल पे बात करा। कहो। चला ठीक है, 1000 रुपया दे, प्लस भाई साहब खाना पीना फ्री। तो हो भैया। लेकिन भाई एक चीज और है। का? हमका संझा के दो ठो क्वार्टर लागे। अरे क्वार्टर दे दे यार। और तो और। हाँ। ये चाय पिए थे, इनका दो ठो चाय बस। हाँ, तो चाय दे दे। ए, फालतू ना बोला, बता देते भैया, हमका ठंडा ठंडा जो रहा प्लास्टिक स्टील के बोतल में यार। ये किंगफिशर, किंगफिशर। बियर? हाँ, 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 उहे, उहे। और दे दे भैया, 1000 रुपया और बियर तो है, 1000 रुपया एक क्वार्टर तो है। तब ठीक है ना, एक का ना करे हो काम, मिस्त्री ही अपन हरिये लेबर दूसरा। कमवो सुन ले, बहुत ज्यादा कुछ ना करे क्या है। अरे दिना भर जौन कमवा के रहबे सब करब हम सब, कहो। और का? चला ठीक है यार। कौन कमवा है भैया? अरे यार, वह तो बतावत जात रहे, कहा था दिना भर जौन कमवा का है, सब अरे करब हम यार। सोची जैसे हमसे लेबर है ना, तो मिस्त्री के साथे ईंटा गारा होए। ऊ ईंटा गारा करे खो, चला, चली। ना है यार। हाँ। भैया, एक ही पेड़ है, खोद के अंते लगावे के है बस। हे भाई, इतना बढ़िया काम बतावा, गर्मी हुआ है इस तो। लेकिन भाई देखा, दिहाड़ी पूरी लेब, चाहे 1 घंटा में मोका उखाड़ के हुआँ लगा दी। हाँ भैया, दिहाड़ी पूरी देबे यार। पागल है का बे? तो? पेड़ खन के साले जौन अटे 10 मिनट ना लगत, हियाँ से खना हुआँ लगावा। अरे, तुम 1 घंटा आराम से खोदे हो ना, लगाए हो। सही कहा था, टाइम ये पास करे क्या? अरे, तो चाही यार, 1 मिनट में कैला है भैया, अब दिहाड़ी पूरा। तब ठीक है। भाई, देख ले, बात ना कटे चाहिए तो है। हाँ, जबान का पक्का ही यार, के कहे बात कटे यार। चलो, चलाओ, चले बिन। आवा। एका छोड़ा, मिस्त्री अपन दूसर लेबर है, चल जल्दी। आओ भैया, आओ, आओ। कहाँ बा पेड़वा हो? या बा भैया। असल में यार भैया ना, एमा का है, जमीन में कीड़ा रहे नहीं तो पेड़ में जौन कीड़ा लग गए, तो एका सोचा तो है ना, हियाँ से उखड़वाई के वाह हुआँ लगवाई दी। अरे यार भैया, ये आदमी काम आता है कि क्रेन एका उखाड़े इतना मोट? अरे यार, ए मुरावा हो तू, ए मुरावा। यार, एका उखाड़ देबा, तब तो यार 1000 रुपया देता है एक बियर यार। हाँ, ठीक, सही कहा था। का सही कहा था, का सही कहा था? अरे यार, अब देखा, हुआँ 400 रुपये मिलते हैं, हियाँ 1000 रुपये दिहाड़ी, प्लस एक बियर मिलती है, मार के काम करा, का करे क्या है? अरे तो यार, पेड़वा खोदब्या तो थाम लेब्या अकेल दुइ जने में? अरे तो अब भाई, बात कई के लइके आए, हम जान ला जाऊ न देब हमें जल्दी। अरे तो यार, हम तुम्हें जानत रहे छोटवार पेड़ होए यार। अरे हाँ, छोटवार पेड़ होए तो हम तो, हम ना उखाड़ के गाड़ लेइत अंते। ई भाई होए न पाए। हाँ, नहीं, हमसे हो जाए, हम कर ली। तू जा, हम 1000 कमा। तो का 2000 देब यार, जा, जा। जा। तो करा, हम खड़ा रहा, देखित कैसे करा था। देख ले भैया, परसन साफ करत है, ये ना अच्छा लागत। अरे यार भैया यार, ये थोड़ा मोटा दिमाग का है। ए, अब हमेशा मोटे दिमाग के ना कहो ना, एक के फरुआ मारब। ओ भैया। बताओ हमरे हियाँ भैया, पेड़ खोदवा लिया है, मर्डर करावे ना है। अरे यार, तू तो समझदार है यार भाई। अब यार देखा, क्रेन यार जानता है भाई, से क्रेन हियाँ आवे के रास्ता कम है। वो बड़ी वाली हाइड्रा आए तबे हुए काम, जौने से लपेट के तो भैया, एमा लग गया फिर 50 आदमी कम से कम। तो भाई देत ही ना 1000 रुपये, एक क्वार्टर तो का, 1000 रुपये बियर इनका, हम चाहे 1000 लाओ, चाहे 1500। नहीं भैया, घाटा में चला जा। नहीं ले, खोद ले, खोद ले। ना। देखा भाई, ना खोदे का, टाइम हमारा बर्बाद ना करा, नहीं तो जा, जा, हटा। कुछ बढ़ा दे, खन देब हम। अरे का बढ़ा देब यार, 1000 रुपये कम थोड़ी देत है। का बढ़ा दिए, खोद ले भाई, दसों हजार दिए तबो न खोद पाए होए, पागल। अब यो भा, कंडीशन ये है। का? एक सोर न टूटे चाही। अरे तो भैया, अब ना हो पाए। अब तो लालच में आए, चला, चला। ए, माई मार देबे, फट बता देते, तू अपन करे, हम ना है। चला जल्दी ना, हुआँ पता लगा, दूसर लेबर रख लिए मिस्त्री, तो वो कम हाथ धो लेबे। का करब यार, अब खाली हाथ घरे चलब। तो का करी हम, तहार जौन सहूर है ना, तू ऐसे रोड रोड भीख मांगबे कौनो दे। पता इतना बढ़िया काम मिल रहा है, लालच में चला गया, 1000-1000 और क्वार्टर लेंगे ये। तो तुम तो कहू जानता, हम तो बियर लेबे। और तब, अरे यार, वैसे कहते रहे ना, हमको थोड़ी पता रहन भाई, मोट के पेड़ है। अब मेहरारू का सब्जी उब्जी का लग गया, अब गदेला रोइहे ना यार, गदेला चिज्जू ले जाए, समोसा मंगाए रहा है। चला भाई, तो हकत लग जाएगा, हमरे आज पड़ोसी तेरा ही है, लड़किन के भेज दे, नेवता खाए। आज के कम से कम खर्चा रुका। हम तो सोचत ही, का? तू बतौते है नेवता है। अब देखा, अगर तू आवे ना, हम चिल्लाए जब बिना नेवता का आया भाई, अरे, तोहरे सथवा ना चला चली? नाही, कहिए कहाँ से उठाई गिर पहुँच गया। तो हाँ, तो यार, ठीक है यार, हमें महाराज यार, चलते ही ना। हाँ। कतो देख लेबे, आधे घंटा कुछ 100-50 कमा लेबे यार। आज दिन खराब हो गया, आज कुछ ना मिले। ये तो ऐसा न करी जाए, के? चली जाए हुआँ लेबर चौक प्रतापगढ़ घंटा घर। अक जान, अबे क्यों न क्यों आइन जाए, भेटाइन जाए दिहाड़ी में। हाँ, आउ तनी खोज देता हूँ, चला, रतिया हो जाए, मुहानियरिया कहीं चला, जाना चोर चोर कह के वहीं पीट जावे। हाँ यार, तो संझा हो गया, हमको तो आज दिन भर ऐ मेरे कर रहा है। अरे भैया, हुआँ आधी दिहाड़ी काम के रहे, तब भाग के आए हैं। हाँ, तो हुआँ भगा देना, अब का करबे, बिहान से कमो कहाँ है रुपया? ओका सोचा, आज तुम्हारा दिन बेकार हो गया। बतावा यार, पता ही मिस्त्री रहे, नौनौरी सी आई गए ने यार। कि तो उन्होंने चला, उनका आज घर मनाए हुए, उनके मेहररुआ से कह के। हाँ, अबे हम तो कहते एक शीशी दारू ले चले हुए। मेहरारू पे? मेहरारू ना, काका बिना पे। तो का कहता, मेहरारू सब, मेहरारू ज्यादा, मेहरारू तो अगर कौन चीज कह देबे ना, हाँ। तो अच्छे से समझाए मनसेधू, जनते हम मनाए लेत मेहरारू। नहीं, सही कहता, जैसे तो ओकर दू चूड़ी अइट जात ही, सुधर जात है, वैसे उन्हों सुधर गई है। चल तो यार भाई, दू झाड़ खाए ले मेहरारू हाथ। नहीं, झार ना खाए, झाड़ू खाए, ज्यादा सही। अब बता दे, नहीं तुम क्या कर? अब देखा भाई, तहार मेहरारू बहुत वो है, खरखर गया है, खरत सुनावे लागे खरी खरी ना थी।